ए दुलहिन, दुलहिनिया। हाँ अम्मा। कहत हई आज हम बहुत बड़ा पार्टी फाने वाली हई। कौने खुशी में? अरे इही खुशी में, और कौने खुशी में? लड़किया हवई अब तोहरे। हाँ, हमरे अम्मी के दादे जिन चल, हमरे मम्मी के लगे बहुत पैसा बाई है, तोरे जितना जुआ उतना करा। अरे हम उनसे कमजोर है का? हम ना कइ लेबै का? वो नैहरे में बिटिया के लड़किया होइए भदकरिन, तो हमरे नात होए, हम तो और धूमधाम से करबै। तू ओकर टेंशन छोड़ दे। कहाँ पैसवा बाई है? पैसवा होए चाहे जिन होए, ओका हम कइ लेब। तू अपने अम्मी के बोलाइ दे, हम तो कहब वो देखई, और गाँव भरे के नेवता दे देत ही। हे अम्मा हो, अपने मामी के बोलाए देते, अपने भौजी के बोलाए देते, गाँव देश में जिन बोलावा सबके। काहे के ना, सबके बोलाउबै और सबके खुशी से पार्टी देब, जितना खाए के हो खातिन न, कम से कम वो तो देख लेही। ठीक बा, तब बोलाए देत हई अपने मम्मी चलत हई के। होटल वाले से बात करबै, बुकिंग कर देब, जितना बनाई दे, खाए जितना खाए के हो। जा मोबाइल लियावा तब फोन करी। ला अम्मा मोबाइल। दा हम लगाए के कहि देत ही, अइहीं कैसे न, अपने हियाँ जानत हू, एक्के अखर बोलाउ दौड़त के अइहीं। काहे न अइहीं? हेलो, हाँ, हमरे हियाँ आज पार्टी हवे, चला आवा, नाश्ता पानी बनवे के बा। अरे, अउबा लगे से बतियाब, काउ काउ बनवे के, वही से कुल बताई देई का? जवन कहबे तवन बनाए, और का? इहे आजकल जवन चला बा, चाउमीन माउमीन, वड़ा पाव, ई ऊ न पोरिये। हाँ, ठीक बा। देखू, कह दे अब अइहीं। हे अम्मा हो, खाली चाउमीन बनवाओ, वड़ा पाव हो का बनवावत हू? अरे चुप रह तू, तू का टेंशन ले हऊ? उन्हीं देखाव, हमहू समधिन के, कि हमरे उ आवत है पार्टी करे, ऐसे थोड़ा उन्हीं कह के बोलाए लिहिन, और उन्हीं बोलावत है यही के मारा, जरवे के नाते। कर्जा लेबू का? अरे नाही दुलहिन, कर्जा लेवे चाहे कुछ भी लेवे, पार्टी तो करब, करब, बस। जा तब अपने मने करा। छेना बनवाउब, उनके हियाँ करियवा गुलाब जामुन देहे रहिन ना, हियाँ तो हम छेना बनवाइब। हे अम्मा, छेनवा बहुत महंग होए, जिन बनवावा, हम तो कहता ही। अरे भल भानी महंग होए, जा तू अपन काम कर, तू टेंशन रहा देवा कर लेवे के। ये सोचत हईन इनके बापे महतारी से कमजोर हईन, गिरावे चाहत हईन हमें। आज ऐसन पार्टी करब ना, समधिनउ कही, हाँ, भले हम कर्जा में डूब जावे त का। का मम्मी, कितना संवारत हऊ है जना, तोहार बियाह होइ जात का? अरे पतोहू, केतना नाई, आज हम बिटिया खिया जात ही, समधिन सजी रही, हम न सजब त कैसे लागे? टक्कर के रहे चाहे न तैयारी एकदम। हमार रिकॉर्ड तोड़बू का? ओइसे तोहार रिकॉर्ड त तोहरे बियाहवे में तोड़ दे रहे बहू। लहंगा पहिन के स्टेजे पे गए, सब कहा, "ये दुल्हन है कि ये दुल्हन है?" तू तो माछी अस रहू, देखाता ही ना रहू स्टेजे पे, हमहिन देखात रहे मधुमक्खी की नैया। अम्मा, धोतिया निक लागता? हाँ, निक लागत दुलहिन, लेकिन का करे, करिया काबर पहिन लेहू? अरे मम्मी, इहे रहा। अच्छा, पर्स के मैचिंग भी दे, इन्हें बतावत हूँ। तोहू खरीद लू का पर्सिया? हाँ, हम खरीद ले कि दुनों हमरैया लइके आई है, उभव काल रहे लई। वही चलू, ऐसे जिन कह दू कि तू खरीद लू का, बताऊ तेज से कि मम्मी तुम्हारा कलेक्शन है बैग का। नाही मम्मी, जौने सब सोचे इनकर है, बताऊ जिन ने। और मेरी बहू चोटी कैसी लग रही है? नकली चोटी लगा के बहुत फैशन झारत हऊ मम्मी तू। पागल हऊ का? खींच के देखा, असली है। हाँ, जना देखत नहीं है क्या, या लगाए हऊ? तू ना हर जगह बेइज्जती करे तुली रहत हू। का जरूरी बा? वही हमरे समधिन के सामने जिन बताऊ, कह देबई हम ऑयल लगाए हैं, ओकरे बाद हमार बार इतना बढ़ गया ना। भगवान करे इनसे बड़ा नहीं बार होई। आ? कुछ नहीं अम्मा, तोहार बार बहुत बड़ा बा। हाँ, तब का हमरी की नहीं के हुआ, हमरे आगे कोई बोल सकता है क्या? हे अम्मा, उहाँ ना धीरे धीरे खाऊ, ई ना कि अब हम आँखी नहीं देखे हऊ। अरे राम रे, तू आपन मुँह कंट्रोल में रखू, नैहरे में कबहू पाए नहीं हऊ। हम रजवाड़ा घरे कही बचपन से खात पियत, नैहरऊ हमार केतना बड़वार बाटई, राजपुताना खानदान के रहे, समझू? तोरी के नइये नाई कौनो चीज भी न सेहकी, पाई जाए चाउमीन त नकुरस खाई लागी। बढ़िया। अम्मा, नेकुरस नाई खाइत। आए मोह नेकुरा कुलिस खात हो तू। अच्छा, 1 करोड़ रुपये कैश लइ लेता। कहाँ बा है? भरा नाइन हमरे तिजोरिया में, गड्डी के गड्डी। चाबी देबू तब कैसे? तो हरदम ताला गाढ़े रहत हूँ। हाँ, तो चाबी देब ना, देखा कहाँ बा चाबी, उहीं टांगे होबई। 1 करोड़ रुपये कैश लइ ले। और चलब अपने बिटिया के हियाँ वहीं देब, ओकर लड़किया होवई अब ना, तो समधिन पार्टी करे हैं, फोन कर रही सबेरा, बताए त रहे। अच्छे। हाँ, जा पूरा लइ ले, बोरा में भर ला पूरा, नहीं तो लगेज में भर ला। एमे थोड़ो 1 करोड़ अमाए। नाही अम्मा। हाँ, नहीं चेक लेहे चला ना, चेका साइन कइ दे देबई। हाँ, सही कहत हो। तोहे जर्नी त नाई होता? नाही अम्मा, निकुरवा में जिन चौंका, दूरी रखे रहा बस। बाहू यार, तू ना मजाक ही बनावत रहत हू। नाही अम्मा। वैसे ठीक लागत है न बहू? हाँ, हम करिए काबर पहने, तू लाल पियर। हाँ, त और का, हम दुलहिन बा, ऊ जौने सब कहई, ई हइन कि ई हइन तोहर पतोहिया। नाही अम्मा, तोहे जान जाई काहे कि तू मोट हऊ इतना। बेइज्जती हर जगह छापे रहत हू। बढ़िया हुआ, चला तब जल्दी से तैयारी कर, निकला। बा। जा पैसा वैसा रखा। आगे तू बैठबू कि हम? आगे हम बैठब कि तू पीछे बैठू? काहे के कि एक्सीडेंट वगैरह होत है त आगे वाले जल्दी मरत है ना, तो तू आगे जिन बैठू, नहीं त निपुर जाबू। अबे तक हमें घरे के वारिसउ नाई देहे हऊ, तोहई अबे जिए के बा। हाँ, हमें चूतिया बनात हन जने आगे बैठ जाए, फैशन झारत के चलें। अम्मा, हम आगे बैठब, हम मरब चले, लेकिन तू जिन मरब। त तू एक काम करू ना, तोहे डिग्गिया में बंद कर देबे, ओम्मे चलू ना बैठ के। अबहीं दुनिया भर के बहस करबू कि चलबू? हाँ, चाउमीन वाला सबेरे का आइबो, बसिया ही जाए, चला। अच्छा, ठीक बा। जा, पैसा कौड़ी रख ला, गिफ्ट देबिन बिटिया, खूब नगद नगद साड़ी रख लिहू। इनाय का अपना बिना छाँट ले। अपने बिटिये बिदे हम पहिले से कंगन सोने के बनवाए के धइले हई, जनाए नहीं बताए नाई। जानत हऊ कितनो बेटवा पतोह होए, जरन त होबे करत है बिटिया के कुछ दइ देब त। समधी होते त सजई बजई के रंगबाजी के कौनो मजा अलग ही रहत है, लेकिन वो त बायन ना होता, परदेस ही गाँड़ घिसत हन। उन्हें इतना फोन करी थे, "चला आवा समधी, चला आवा," वो अउतई नाई हन, परदेस ही में बायन। बहू जल्दी करा, लेट होता। तू रेडी होवा, तब से हम जाए ड्राइवर कह दी गाड़ी निकाले। फट से चली तैयार होई के पहुँची। मैडम जी, आपका ऑर्डर था। हाँ भैया, बड़े जल्दी आ गया। क्या क्या है मैडम जी, बताइए। अरे तोहरे होटल में हम कहे जवन जवन स्पेशल होए कुल चीज बनाई दिहा। ई बाकी घरे ना बनवाओ, कुल उहीं से भर के पैक करके डब्बा भेजवाए दिहा, घरे हमरे पार्टी है। मतलब होटल से ही सब बन के यहाँ आएगा? हाँ, सब बन के आए। बताइए। अब मंचूरियन, पानी पूरी, वड़ा पाव, छेना, अपड़ पापड़, सलाद, जो रहे जैसे खाना, पनीर के भाजी, मशरूम के भाजी, कुल मतलब रहे चाहे, एको चीज कमी न रहे। देखिए, नाश्ता तीन चार किस्म का कर दे रहे हैं, जिसमें पानी में छेना हो जाएगा। और जूस अलग से, फ्रूट अलग से रख दिहे। हाँ, ठीक है। उसके बाद चाउमीन कर दे रहे हैं, वड़ा पाव कर दे रहे हैं नाश्ते में, पानी पूरी कर दे रहे हैं, और जो जो आप बताइए, मंचूरियन कर दे रहे हैं, और क्या क्या कहेंगे वो सब ऐड हो जाएगा। जैसे दही वड़ा हो गया, और उसके बाद कटलेस हो गया। हाँ, ये सब कर दिहे। हाँ, वो एक टमाटर चाट आता है, टिक्की चाट आता है, जो जो आप कहेंगे वो हम ऐड कर लेंगे। कुल कर दिहे भैया। और खाने में जैसे कि पनीर बनवा दे रहे हैं और मशरूम बनवा दिहे। मशरूम बनवा दे रहे हैं, आलू गोभी बनवा दे रहे हैं, पालक की सब्जी बनवा दे रहे हैं, परवल भी मंगा के बनवा दे रहे हैं। और एक ऐसा रहेगा, बस आलू दम रहेगा, कौरवा दे रहे हैं। हाँ। कचौड़ी, पूड़ी, पापड़। ठीक है, और मिठाई में एक छेना है ही, खाने पे गुलाब जामुन कर दे रहे हैं। सलादो कर दिहे। सलाद वो तो सब रहेगा ही रहेगा। पापड़। लेकिन मैडम जी, पैसा एक पैसा जाए दे, टेंशन नहीं ल तू, पैसा छोड़ा, हम जितना कही उतना करा, पहले खियावा तो पैसा के बारे में सोचा बाद में। चलिए ठीक है, मैं इतना सारा सामान सब ला रहा हूँ बनवा के, ऑर्डर आपका और हलवा कइ दिहे, गाजर के हलवा। ठीक है, गाजर जाता है। गाजर का हलवा भी कर ले रहे हैं। पानी पूरी उड़ी सब लिखे है ना? हाँ, सब टोटल हो गया आपका। और हो जवन नवा कई जात है, गोल गोल रहत है, बर्गर, उहउ कइ दिहे एक खे। तो वड़ा पाव तो हो ही रहा है। नाही, कुल कइ दिहे, बर्गर, पिज्जा, उहउ रहा चाहे। आजकल के जाना थे बिटिया पतोह नए फैशन खाइन, उन्हन यही ज्यादा खात हैं। चलिए ठीक है, वो भी हो गया। और कुछ छूटे तो बताइए। मतलब जवन नया आइटम होइ ना, कौनो चीज छूटा ना रहे। नए आइटम में वही होगा, शोरमा होगा, और जैसे उस वाले नाश्ते में जाएंगे तो बर्गर, पिज्जा, ये सब मिल जाएगा। हाँ, और वेज नॉनवेज अलग अलग कइ दिहे, जौने जे उहउ खाए वाला रहे तो उहउ खाए। नॉनवेज भी रहेगा? हाँ। नॉनवेज में चिकन करे कि मटन? चाहे जवन कइ दिहे। दोनों कर देते हैं थोड़ा थोड़ा। हाँ, जेकर जौन मन कहे तवन खाए ना, अलग। चिकन फ्राई कर देते हैं और नॉनवेज मटन का वो कर देते हैं, ग्रेवी कर देते हैं। ठीक बा। ठीक है, पैसे का आप देख लीजिएगा। पैसा छोड़ा, टेंशन जब होए हमार तोहार तब हिसाब करब। खाए के बाद रिश्तेदार चला जाही, तोहार हिसाब कइ देबे। ठीक है, तो शाम तक हम इसका अरेंजमेंट करवा देते हैं। ठीक है। अब जब करत है तो दिल खोल के करी कि कंजूसी करब, का जानता है? ठीक है, धन्यवाद। हाँ। धन्यवाद। जा। पैसा क टेंशन ले हन, खियाएन ना, तब से इनका पैसा ही दे देब जना। अरे समधिन, आ गयो, हम तो कब से इंतजार करत रहे। अरे बाप रे, चाप देबू, हच्च से जियरा निकल जाए। अरे बहिनी रे, इतना कमजोर हऊ का? बैठा, सांस ले ले। समधिन हेरे कमजोर हेरे, बराबर के मिल जाथिन न त। हे अम्मा, बस इनके चर्बी बा है, जियरा इतना ही बा। दम ना इन्ने, खोखलू अहिनन। ही बिद्दा तोहे लियाई के आई है, अब हम मुँह धोवाई देब, असली रूप में आ जाबू कंटैनिया। बताई दी तोहार नाम सड़म्फा हऊ। नाही अम्मा, हमार नाम त नगीना है। हाँ। ये तोहार पतोह हैं समधिन? हाँ, हम कहे लियाए चली, ही लागे देख ताक लेबू। हाँ, यही बहाना घर दुआर देख ले हमरा। हाँ, अपने समधी नंदे के त देखे बरस होइ गवा, बीता जाता, अउतई नाई हन। काहे उन्हें बोलावत नाई हऊ? का बताई, वो नदीगाड़ू बम्बई छोड़ के अउबे नाई करतन, दूसरे के पटाए हन, का करबे? का बा समधिन? अरे, वो बम्बई उनका निक लागत है, घरे ना आए। अब इतना बड़ा फंक्शन रहा, हम सबे आइ गए, बतावा, उनकरे पतोहू के लड़किया हुवैया बा, ओ नाई आए, नाई होतिन त नैन बाजिन होत, नैन मटक्का करित। छिनार त हवे करू। कहे तऊ कि फोन करे, "चला आवा, चला आवा, प्रोग्राम हमें," तो कहत हन कि "नाही रहा, हम इकट्ठा ही आउब बरही में।" अच्छा, हमार बिटियवा नाई देखाता। ए दुलहिन, अरे आवा, तोहार अम्मी आई हैं तो तू घरे में घुसरी हऊ। नमस्ते। अरे खुश रहा बिटिया। अरे हम तोहार गोड़ रखल, तू हमार ननद हऊ। और का न, चला इतना तो सहूर बात हो रे, टें टें करत हू। और बिटिया ठीक हऊ? हाँ मम्मी ठीक है। बियाहे के एक्कौ साल नाई भे, बहुत तेज खुशखबरी सुनाऊ। अबे एक आध दुई साल रहे दे होतू, फिगर बनाए होतू, दमादौ रची घूमतेन टहरतेन, मजा मस्ती करतेन, तब से तू लड़के हो आवे चक्कर में पड़ गया हू। जरूर बिटिया गलती से टिका होए। हाँ मम्मी। हे अम्मा, तोहार बिटिया इतना हार और पहिने बा है सोना चानी, हमें तो तू कुछ देवबे नहीं करतू। तू कम पहिने हऊ का? हाँ, कब पहिने हई? तोहे केतनो देवा दे रहा, तू रोते ही रहत हू। भतार गाड़ो नहीं हमार ते। भरबे नहीं करब। हाँ, हाँ, लाएस। अच्छा बिटिया, उहे पहिने है जौन हम बनवाए रहे? हाँ मम्मी। कहो समधिन, तब से हमरे बिटिया के एक्कौ हार तू नाई बनवाऊ। अब तक हमरे घरे होतिन ना दुलहिन, दू दू तीन तीन ठे बनवाए देहे होइत। अच्छा समधिन, जेकर जेतना शक्ति रहे उतने गोड़ फैलाए ना। ई थोड़ा बनाए बा त चादरा फैलाए ले इतना बड़ा। अरे बाप रे बाप, केतना सजाए हईन। हाँ, घरा नीक लागता। अब घर दुआर बन गया बाबा, अब धीरे धीरे बनवाओ, चनवाओ, बाटिन त अकेले। कहत ही समधिन, का जरूरत रहा इतना खर्चा करे के? अरे वो खुशी के मारा। अच्छा, चला बढ़िया बा। अरे त हमरे दाँजे चली ही क्या? हमरे सबके त कमवैया, ये सब कहाँ कमात हन? हे अम्मा, 1 करोड़ रुपयो जौन लइ आए रहे दई? अबे रुकी रहा, देखब जैसन बात व्यवहार रहे, अगर खियही पियही खातिरदारी करिही तब देब, कैसे दई देब? अच्छा, गड़िए में बा। हाँ, रहाई दे गड़िए में, ड्राइवरवा चोरावे ने, ताला मारे हऊ ना? हाँ, लॉक करे है। हाँ। तब समधिन पानी ओनी लियावत जा, जा, जा बिटिया पानी लियावा। ठीक बा मम्मी, लियावा। हाँ। चला हम पानी ओनी के व्यवस्था कराए देत ही। हाँ, ठीक बा। हे अम्मा, हे ई झुमरवा 2000 के होए ने? पागल हऊ का? तोहार सोच 2000 का होए, इतना बड़ा झूमर लाग बाटे, 50,000 के नीचे न होए। रिच लोग एकर समझत हन कीमत, तू सब छोटे मोटे लोग ई कुल ना समझ पउबू जानू। अम्मा, तोहरे पतोह है, का करे इतना बेइज्जती करत हऊ? अब त धीरे धीरे अब तोहू समझ जाबू, बताऊ तबे समझबू कि अपना ही समझबू। या 2000 चीज कहत हऊ। हाँ अम्मा, सही कहत हऊ, इतना बड़ा बा है। फुटपाथे पे से जाबू, साड़ी खरीद लेबू 150-150 का, त का होए? ई नाय कि सब्यसाची, मनीष मल्होत्रा, ई कुली के साड़ी पहिने, सोच के साड़ी पहिने, ई कुल बड़ा बड़ा ब्रांड हन। तोहई देवाई देवा करा हमें। तू पहनबू तोहरे ऊपरा जमे न, नहीं देवाइन देइत। हाँ। देखा पानी ओनी आवत आटइ है। आवे दे। गबर गबर जिन खाऊ, दलिद्दरवन की नाई टूट परी, जैसे कबहूँ राछते साँखिन न देखे रहा। आराम से खाऊ, चाउमीन ही नाई नेकुरस खींची। नहीं अम्मा। शांति बनावा। कितना मनई के नेवता दे हैं, देखत हऊ। हाँ, टेंटवा बहुत दूरी लगवाए हैं। तब का, वीआईपी वीआईपी टेंट लगावे, इतना मनई कुल राजा तेस खात हैं ना। कैसे हमरे समधिन के लगे इतना पैसा आइ गया, रातों रात करोड़पति होइ गया इनका। हाँ, लागत रखे होई न सोना चानी। ए दुल्हनिया, हाँ? कतौ गड़िया फोर के 1 करोड़ रुपयो निकाल त नाई लीन रे। बक, तुहू ने। अब पल्लू वल्लू नाई लेत है पतोह है, हमार माई भई है। सब का कही? बस। ये कुल संस्कार है तो मनई देखत है। हमार बिटिया देखा कैसे रही। अब हम समधियान आई है, समधी बटवई नाई केहेन, तो घूंघट का लेई? जनाऊ रहते तो ले लेइत, नहीं तो अपने घूंघटवे में चोराए लेइत। सुनू तो नाई? का? कुछ नाई। अच्छा। ए दुलहिन। हाँ, अम्मा। का करत हउ इतना देर से? उनका पानी वानी देबू? ए अम्मा, छेनवा कहाँ दे रहे हो? मिलत नाई ने। अरे टेंटवा में से जाबू लइके अबू उठाए के कि वहीं सब खात हन। जब वहीं से निकाल लियावा, उन्हीं सब पानी दे। कई घंटा क बैठी है वहाँ, कहीं 1 घंटा के बाद पानी आई है। जा जल्दी से। इनका और कुछ देखाबे नहीं करत, वहीं से निकाल लियावा। प्लेट लेहे जा दू ठे। लियावा, पानी पियावा जल्दी से। हे दुलहिन, हम त ई चिंता में बाई चौमिनिया चुकाई ने। हाँ, अम्मा। ला मम्मी पानी। अरे बिटिया, लइयावा, लइयावा, ले पतोहिया पीऊ। छेना तै जिन खो, शुगर होइ जाए। का अम्मा, कहाँ हमरा शुगर बा है? होइ जाए ना, अबहीं से बेरावा कर। अम्मा, मुँह में पानी आत, खाई दे। दुलहनिया तै न खाबे त हम दू ठे खाई लेम ना। अच्छा, ले लेके। जुठारे जिन, नहीं पूरा खाई न उबे। थोड़के एमन से खाई लेते, थोड़के एमन से। अच्छा, दोनों गोबर कई देबू का? अच्छा अम्मा, हाला तोही पहिले खा। अरे रुक जो, रुक जो, कुल हमार लिपस्टिक खराब होइ जाए। भले समधी नाई हन त का भवा। ए बिट्टी, और हाल चाल? ठीक बा। मम्मी पापा ठीक हैं? पापा के छोड़, तोर बुढ़ऊ ठीक हैं? का अम्मी, हमरे बुढ़ऊ पीछे पड़ी हऊ है। केतना नीक हैं तोर पापा, बुढ़ा चंडहा होइ गए, कुल बारह झर गए बा, लेकिन तोर बुढ़ऊ अब नौजवान जवन मोछ राखे रहत हैं, चलत हैं कि हाँ, उनकरे सीना में केतना बार बा, लेकिन कंगाल हैं। हाँ। अब हमार बुढ़ऊ हैं, टकला भले हैं, लेकिन राजा हैं कि नाई? हाँ। इहे गुचुल भऊ का? नहीं, अबे नहीं खाए है। हाँ, तो खा ना। ए बिट्टी, हाँ। अब जाबे कि कौरा गिनबे? नहीं जात है मम्मी। ए बिट्टी सुन, देख चौमिनियो में देखत ही तोरे गाँव के मनई कुल टूट गया हन, हमें तो डर लागत चूकी जाए। का का बना बा? चाउमीन बना, मंचूरियन बना, बड़ा पाव बना बा, फुल्की पानी कुल बना बा। चुप, चुप, बस कर। बहुत आइटम बना बा रे, हमहू के महकत आटा ये कुल चीज, ये गाजरे के हलुआ बना बा। हाँ। एक काम कर, चौमिनियो मिनियो लइया उड़ा पउआ उआ चूकी जाए नहीं तब। हाँ। देखत ही या दलिद्र कुल घेरे हन, एक तो तोरे ही एक रान परोसी, हम बतियात ही हर एक छेना खतम होई वाला बा। धीरे। जा बिटिया, तू लेके आवा। ठीक बा। हाँ, आराम से। तोहे कहे रहे ऐसे जिन गुचलू, घपा घप मारे हन जना कबहूँ आँखिन ना देखे हन। हाँ, तोहार त मजा बा। सोचत हूँ ऐसे पार्टी होत रहे रोज, त हमार रोज लहै। अब इतना भर ले हऊ, मुँह ही ना डोलता माई, नहीं त एके लइके बेलचा ऐसे ठूस देई का रे, गटइया में चला जाए। अब भरा जल्दी से, अब हाँ उनकर सास आई जइहीं त का कहिहीं, इनका पतोहिए ललचही है। माई नहीं त आखिर ना देखे हइन। हम त रच के खाब, जौने समधिन कहैं कि हाँ, बड़ी घर वाले लोग न चीखत हैं, तोरी के नहीं भरी ना लेतेन। भतार गाड़ू नहीं त। कजनी कहाँ से नंगिन पतोह पाई गए कुलछनियस। देखो बहू कैसे खाते हैं, इधर देखो। तू त यार पनिया नाई आँखी देखे हऊ, बिसलेरी पाए है का रे? हमें लागत बिसलरिये है, तबै ते पनियो पियत है टोय टोय। हाँ, बिसलरी है, तबै तौ मर जात हऊ, कबहू बिसलरी के पानी नाई पिए हऊ जना। देख कैसे खाए जात है, ऐसे रची के। बड़े लोग ऐसे खाते हैं, मना तो बाजे बोम धैले, लेकिन का करी। सुन ना। पेट भर गया। अब आगे से ना कान पकड़त ही जो तोहे लिया के आई हम। नहीं अम्मा, लिया के आओ बच्ची के बर्थडे में। बर्थडे में घंटा तोहे लिया आई आऊ भाई। अम्मा, लिपस्टिक ऐसा लगा चूटी भई हऊ, चीखत हऊ, घरे रहतू, दूर दूर भर लेतू। तो बड़े लोग ऐसे ही खातन, देखाउब न का? देखाउब न का? जल्दी से खा ले, कहीं लागत नाई भुखाने न ले कहीं कुछ और। छेनवा लागत घरे बनवाए हैं, बड़ा नगद बाटई। नहीं तो कुल घरे बनवाए रहत है। रख देता ही। ए मना खाबू का? यो झटकबू का? सोचत रहे लेकिन जाए दे। ललचत है का पनिया? नहीं अम्मा। और पल्लू ले ले, गाँव देश के मनई कुल खाए जुटा हन, का कहीं? का कहीं का? गुस्सा लगवावत है। समधिन। दा हम माजी आई। घरे नौकरबाजी करत हू, तिहू नौकरानी। अरे दा, हम ही ले जाए वो। ले दुल्हनिया ले जाए। हाँ, हमार बिटिया नगद बाटइ है। कहो समधिन, नौकर चाकर तोहरे हियाँ नाई हन का? अरे तो वहाँ लगा हन, कुल टेंटे में चला गा हन ना, समझतू नाई। हम सोची इतना दहेज देहे तबो हमरे बिटिया के तू खटावत हऊ। नाही, तब घरे मनई हन, जानत हू, अपने महतारी के अकेले में बिटिया पियावत खियावत हिन। सही। अब घरे में बैठाए है तो हम पठाई दे, टेंटे में जाबू। ए समधिन, ऊ नाश्ता पनिया मंगाई दे तब। और मंगाए है, जा लेके जातुन बिटिया के संगे खातुन। अच्छा ठीक बा ना, तू जा देखा ओहर मनइयन के सब खातन पियतन कि नाई। हाँ। अरेंजमेंट तू जाई के देखा। जाई हम देख ले, तू जा अपने बिटिया के संगे मिलजुल के खा। समधिन का करे, इतना सबके नेवता दे दू, देखत हऊ दोहराए तेहराए सब खाता हन, ढोए ढोए देखे लई जात हन। अरे जाए दे तू, छोड़ा, जा तू खा। बतावा ला। नाई है, इन्हें जा खा। आवा चला चली, बिटियवा बा ना। अच्छा, हाँ। ढोई ढोई के दे चपाचप खावा जाए। और ध्यान रखू, लिपस्टिक ना पोताई पावे, आराम से खाऊ। छुट्टा नाई बे? नाही, अबे त फिट फाट बा। हाँ, चचिया लाल बने। चोच नाई, ओकर लिप्स कहत है। अच्छा। हाँ, यही अंग्रेजी थोड़ा बोल लागई, हाई स्टैंडर्ड के बहू है, तो एकदम गंवार है, जैसे लागत भेड़ चरावे वाली से हम बियाह कैले ही अपने बेटवा। चल। नैहरे में रह चरावते ही रहे। हाँ, अम्मा नैहरे में रहे चरावत रहे। अरे राम रे, हम तो मजाक मजाक में कह दे, सही में भेड़ चरावत रही, तबे तो भेड़न के बीचे में रह के भेड़ई भई है। आओ। नकिया मारो इसे ने। हाँ, चल, सुपुन खा के नहीं। लेबू का? भगिया खाऊ है। अम्मा हो, हमें बैग ढोए अभी तक बुलाए हो का यहाँ? का भवा, त ढोवत हूँ त दा, एक लई ले। हे अम्मा, यला नाई। का बाय, हमार पेट कौआ खाई बिदा। आग लाग रहा त घरे से खाए के आई हो तू? कहाँ बनवाई दो, कात रहू, चल उहीं खाए। हाँ, त दुलहिन पेटवा खाली रहे तबहिन खींच के खाबू। बोलावा जल्दी। बिट्टी, ए बिटिया। आवत है लइके अम्मा। का मम्मी? अच्छा, यही चाउमीन बनाबा? हाँ, तै छुछुआतर भैया वहीं बैठी हो, त लइके आवत है ने। बोलहु नाई सीखे बिटिया, छुछमाछर होत है। बहुत हम अपने बिटिया के नाजो से पाले हई, अंड बंड शब्द नाई सीखे बाटई, तबे बेचारी बोल नाई पौतई। हाँ। ए बिट्टी, और चाउमीनिया लियाओ। बा ना, पहले इतना खाबू के। अच्छा, हम सब बैठत हई, लेके आओ। चल, हाँ, चल। ठीक बा। आओ, आओ बिट्टी। हमार अखिए फोड़ देबू का? अरे दुलहिन तो हऊ गजब बाऊ। ले मम्मी। हाँ, दे बिट्टी। दे दे। ले। तहू खो बिट्टी। अरे यार। एक प्लेट ज्यादा ले आई है। हाँ, चाहे त ले लिहे मम्मी। आराम से खो रे हे। हे भौजी, धीरे धीरे। या कुल कपाड़वा गिराइ लेत ही रछतीन भई हइन है। कतौ जात नाइन, खो भई और बाटई। अच्छा। सोचत कितने जल्दी चुकक दोबारा मांग लेई। अरे बिट्टी। हाँ मम्मी। ई तो जैसे आदर्श यादव के होटलिया का। ओनहिन के होटले का है। अच्छा, बड़ा टेस्टी रे। हे अम्मा, धीरे धीरे, तोहरे ही है। अपने जब कानी ने कुरो संगे खाता हूँ तब ना, या देखा, या देखा, इतना का जीभ। कहो दुलहिन, चौमिनिये खाली लेके आऊ है, ओड़वा पौवा ना ले आओ। हे अम्मा, जा तू ले आओ, मनई मजे कहन बा। खाए के चक्कर में ओका भुलाइन गेहूं। तो हाँ, काम रहा था आधा अधूरा। देखत है मम्मी, इतना मनई है ना, वहाँ जब उहीं के पटाई लेता। तो का? हाँ। भरम में बाऊ। तोहे के पटाए आपन जिंदगी नाश करे बिने। खो बिट्टी, तै नाय खाता है। धीरे धीरे खाब, राछत की नहीं ना खाबै, जैसे ओ राछत भई हैं। सही कहते बिट्टी, एक बार दोनों पलट दे हमरे में। हाँ। ए मम्मी, ई ले तै खाई ले। ओका मम्मी लाई गेन लागता। ले। समधिन जरा थिन का? नहीं, अब हाँ, वो ले ले ही नहीं, मारी ले चली गई। अच्छा। भौजी ना और लेबू? हाँ। चुक गए। कुरे दी बिट्टी। हाँ, ले मम्मी। खाबे? हम हो। अपने ननदी के जुठवा लेबे? कब है? ले, जूठ मीठ एकर कुल चलत है। ई बहाने लह जाई। ए मम्मी, भौजी कभू पाए नाई रही का? आँखी देखे नाई जान रही। तू दलिद्दर एक बिटिया रोटी के सपना देखई। आराम से खो रे, बाहर चुका देबे फिर मंगबे। मम्मी, जल्दी जल्दी ते खाई ना। ते मम्मी बहुत धीरे धीरे खात है। हाँ। हे बिट्टी रे। हाँ। खाए में तो देश के माई हैं, देखा जैसे माजा बा दोना। ए बिट्टी, जात की ना चौमिनिया बचे ना, तो पैक कर दे 2 किलो की ना रे। 2 किलो ना, 3 किलो, 2 किलो हम खाब, 1 किलो एन। ठीक बा, पैक कर दे। जो बिट्टी, वड़ा पउवा लियाओ। दे मम्मी, एका फेंक दे। फेंक जिन, हिम नाई देबे, और आइटम हो ले आओ। हो गया अम्मा ने। अरे राम रे, फार इन्हें आवत अहिन। हला समधिन, खा जितना खाए के होए। हाँ। तोहर पतोहिए जैसे आखिन ना देखे बा कभौ। धर। दे रे उहू के। बिटिया ही हमार है एकदम। कभौ खियौतो ना का समधिन है का? खात है, देखा, कह दीन ना। ए मारे, हमरे गाँव में ऐसन मेहरारू का अरे तड़स के मरि जाबू, अब हाँ जवन ससकावत हऊ है कुकुरिया ऊ। अब हाँ ससिया रुक जाए। खाई ना हो तू बिटिया। अब देखा हमार अम्मी खाता है। अरे खा, का भा खाता हिन त। देखा था उनकर पतोह आए जैसे आँखिन ना देखे बा। ऐसे अपने गाँव में मेहरारू आवत ही। चाउमीन ऐसे खात रहे जैसे कबो पाए ना। कबो पाए ना बे। त जब आँखी कबो देखे रहे तब ना संतोष से खाए। पहली बार जिंदगी में आँखी देखे बा, गटागट, गटागट मार ले, चाहे मरीन जाए, अटक जाए। हट। खुद जीवा। खात है अम्मी, धीरे धीरे खाब ने। अरे छोटन की नहीं ना खाब भाई। जल्दी जल्दी खाब, हाँ भौजी, वो छोड़ ले। जो तब भीतर को। ठीक है मम्मी, जाते हैं। हाँ। चुप। पानी। अटक गए। और भल्ला। तार खाली का? दुल्हनिया आराम से खोरे राछत भई है। ए दीदी, पानी। हाँ, अब हमार बिटिया तोहे पानी देई ना, एक बार टेंट लाग जाई पी लेई ठंडा उंडा। का बा मम्मी, बोलाए का? हम ना, हे राछती ने बोलावत हन, पानी लेही। हे मम्मी, जो जूस पी ले, ठंडा उंडा, फल ओल खाई ले। एकरे ते आग लाग वही। हे दुल्हनिया, जो जूसवा तहूँ पी ले, हमहू के ले आए एक गिलास। जो जूठवा हमार राछतीन भाई हईन। हमार खुदई नाई भरत, हिम तहूँ दलिद्र छोरत है। तब मंजन नाई करते, नहीं तब वहाँ छोर खाए ले होइत। बढ़िया है, यही तोर फायदा बा, बरस नाई करते। हाँ, अब जो जूस लियाओ। हे मम्मी, तोके गरम पानी के है, चल पी ले। हाँ, चल, चल, आवत ही। बिट्टी, ओड़ा पउवे पैक कर दे चार पांटे। इतना आइटम बनवाए दे हैं समधिन, बतावा, एकदम हमरे दाजे अहिन। चली जूस पी फट से। मैडम, ए मैडम, पैसा देख भर देखाते ही नहीं है। का भैया? 500 मनई टोटल खाएन है, 400 रुपये थाली के हिसाब से, ओमन नाश्ता, वेज नॉन वेज कुल रहा, कुल मिला के तोहार 2 लाख रुपये होता। अरे मोरे बप्पा रे, 2 लाख? वेज वेज तक अगर 500 आदमी खातेन तो 200 रुपये के हिसाब से लगाई तो 1 लाख रुपये होत रहा। अब नॉन वेज और वेज चुप रहता बेटवा, का मजाक करत है, हमार हार्ट फेल हो जाए। अब चाहे जो हो जाए आपका, उससे हमसे नहीं मतलब, हमको 2 लाख रुपए चाहिए। अगर वेज वाले खाते खाली और नाश्ता पानी रहता तो मैं 200 रुपया थाली लगा देता, तो 500 आदमी खाते तो 1 ही लाख रुपया होता। अभी तो आपका 2 लाख रुपया हो गया है। 2000 भवा क 2 लाख? 2 लाख हुआ है। अरे, जीरो के कौनो मायने ना रखता, जीरो के हटाई दे। तो जीरो कोई मायने नहीं रखता, तो मैडम जी, आप जीरो लगा दीजिए दो चार और 2 लाख में। नहीं, जीरो हटाई के कहा, 20,000 भवा। 20,000 नहीं हुआ। जब ये सब ऑर्डरवा दे रही थी, मशरूम, पनीर, छेना और ये चाउमीन, मंचूरियन, दही वड़ा, ये सब जब ऑर्डर दे रही थी, तब नहीं सोची आप? अच्छा, जाए दे, तोहर पैसवा मिले, काहे के घबरान है? जल्दी लाइए, अभी वेटरों को सब देना है, सब होटल पे जा रहे हैं। समधिन, का भा? कुछ ना समधिन, पैसा उहे टेंट मेंट वाले हन ना, जौन बनाए रहन खानवा। तो कौनो दिक्कत ना है ना? नहीं, कौनो दिक्कत ना है ने। अब तू बेइज्जती जिन करावा हमार, तोहर पैसवा कुल देबै। वो एक है करियई मेहररुआ जो आई थी आपके यहाँ, बहुत खा रही है। अरे, वे नहीं पतोह होवे, जैसे राछत कभौ आके ना देखे। अच्छा, वो तो वेज नॉन वेज सब खा रही है ज्यादा ज्यादा। बाटइ सुटुक्किन भरे के। दो दो तीन तीन थाली तो ये लोग खाली खराब कर रहे हैं, 500 रुपया, 400 रुपया थाली आपका जा रहा है। ओका हर के रहे भतार गाड़ी के, तो दूसरे के घरे आके मरभाग होइ गई बा। जा तू, यहाँ का आई है तू? पनीर, चिकन, मटन कुल चापे हैं, जब एलर्जी होए ना उन्हें तब काढ़ब। ए समधिन, कौनो दिक्कत होत का? त का करे इतना भम्बड़ फांदू जब पैसा नहीं आटत? अरे मैडम जी, इसमें डिलीवरी चार्ज जुड़ा ही नहीं है, 20,000 वो भी बढ़ रहा है। कितना होत आटइ? अरे चुप रह। 2,20,000 रुपए। 2 लाख नाहीं भवा, 20,000 भवा। 2,20,000 हुआ है। बस 2 लाख? जी। हम तो अपने बिटिया बियाह कर रहे, 2 करोड़ खर्चा करे रहे। कहे रहा 2000 लागे तो हम जब बोलने जा रहे थे कि आपका ये वेज वेज एक होगा, एक ही बोले, 1 लाख नहीं बोले, तभी आप कह रही हैं चलिए पैसा दूंगी। जब पूरा हो गया, मैं बोला दो, तो कह रही चलिए पैसा दूंगी। अरे समधिन, आजकल 2000 में का होत है? चाउमीन बनवाए हऊ, वड़ा पाव बना बा, फुलकी बनी बा, छोला बना बा, गजरे क हलुआ, दाल चावल, पनीर, मशरूम, आलू पालक, आलू गोभी, मारे का आइटम प आइटम बना बाटइ है, तो पैसा तो लगबइ करे। Chicken fry, chicken tikka, chicken korma. अरे भैया, बिरयानी और रहा देखे है। और बकरे का रसेदार था वो, मतलब मान लीजिए वही। अरे हमने समधिन 150 आदमी के रखे रहे, अब जानत हू गाँव वाले टूट परेन। अब मुर्गा सुर्गा बनवाई दे रहू, लालच में कुल टूट परेन। का भवा अम्मा? का रे, तई गई रहे हा चिकन मटन कुल चापे परी है, पनीरे उखाए, उहे उखाए, बकचोदवा। कुल पेटवा में हैजा धइले माई। चार पांच प्लेट तो इन्होंने ही खराब कर दिया। अगर मैं कह रहा हूँ 400 रुपए के हिसाब से भी मैं एक प्लेट ले रहा हूँ, तो पांच प्लेट इन्होंने खराब कर दिया। पाँच चौक, पाँच चौक 20। 2000। 2000 रुपए। चौक देबा का पेनिया? 2000 रुपए का इन्होंने अकेले खाया है। हाँ, त का भवा खाएन, गाँव देश के मनई खात हन, हमार पतोह खाए लेस, त कौनो दिक्कत बा? चलिए तब। समधिन का करे, सोढ़े में गोड़ा नाय के तोरत हऊ, जितना चादर रहे उतना ही गोड़वा फैलावई, इतना भम्बड़ फाने का जरूरत रहा? अबई ओकरे लड़के ही होवई, अब बेटवा मान ल पेटे में मर गया, कुछ होई गया, अब इतना बड़ा पार्टी बाबा में फान दे। आप लोग समझ लीजिए, हम जरा सामान वामान समेटवा लें। हाँ, ठीक बा। बिटिया, ए बिटिया। हाँ मम्मी। अरे अपने बूढ़ा करतूत देखा। का भा? बतावा। अरे दुल्हनिया, गलती होइ गवा हमसे रे। 20,000 हम तो सोचे रहे 10-20 हजार लागे, वो कहत हन 2 लाख। अब कहाँ से देवाए? तू तो कहत रहू हम दई लेब, दई लेब, दई लेहू। ए दुल्हन, बेइज्जती जिन करावा अपने मम्मी के सामने, भौजाई के सामने। ये हरवा द बेच के दे देई, उनकर पट जाए। एमे 2 लाख त अउबई करे। तू तो हमरे मम्मी के रिकॉर्ड तोड़त रहू। क्या हुआ बेटा? बेइज्जती करवावत हो। का भा बिटियवा? कुछ नहीं। बताई दी, काहे कुछ नहीं, कुछ नहीं कहे हो? का भा बिटियो, बताओ। कहत हन हे जद बेच दे। अरे मोरे माई रे, इतना बुरा दिन आई अब इनकर, हमरे बिटिया क हार बेची। एक बनवाए के दिहू त नाई, हमही तो कुल बनवाए बनवाए देहे हई। जब समधिन तोहरे न रहा नाई त का करे तू इतना भौकाल मारत रहू? तने का तैं चाउमीनिया खियावा, ई खियावा, आए आगे खियावा। देखो, खाए लेत गइन, सास पतोह आई आई, और बेइज्जती करत है। हमार दांत जिन मिलावा कर, हमरी की नइये ना होइ जाबू सब जनी। हमरे मम्मी की तरह ना होइ जाबू, समझू कि नाई? हाँ, देखू बहू, हमार बात अलग रहत, 2-2 करोड़ खर्चा कइ देइत है। तोहरे बियाह रहा जब बनारस में करे रहे लाज से, कम से कम 1.5 करोड़ खर्चा करे, बिटिया के बियाह हम 2 करोड़। ए, 20,000 में 500 का आदमी खियावे के चक्कर में परी हईन। तभई तौ ना, छेना खियावे के बदले लॉलीपॉप चटाए रहू। बताई दे कुल असलियत, चुप रहो। देखो, उनकर पतोह कितनी संस्कारी बा, छुपावत अपने सासू का। तू मुस्की मार मार अपने महतारी को रही हऊ, कल चली जइही ना, तब तोहे कूटब। काहे कूटबू? तोहे कहत रहे जिन बोलावा मनई के, तो जा, जब तोहार छठी बराई कुछ न करब। देखो, बिया बैठबू जब ना, कुछ न करब। समधिन, हमार बात सुने। का जरूरत रहा, जब नाई रहा तोहरे पैसा कौड़ी, पूरा गाँव के आगल पागल के कुल खियाऊ, कुल आइन देखे खाबो केहन, कुल लड़कियन ढोई ढोई लेऊ गन। अरे, बोलाए नाई रहे गाँव वालन के, खाली रिश्तेदार बोलाए रहे, तब टूट परन। त इतना भंभड़ करे रहू त टूटी ही ना। एक जने खाई के गा होई दुल्हनिया, गाँव भर हल्ला कइ दे होई कि बढ़िया आइटम बनाबा। एक काम कर, तू इज्जत रख, तू है ये मलवा दे, तू बेच दे। अरे हट, तू तब का बोलाए रहू है, बेइज्जती करे बीदा। लेवे बीदा। यहीं अपन बेचा बेचवा, चल दुल्हनिया, चल बैग लियो, ऊपर चली। 1 करोड़ रुपया दे दी। अरे चुप रहो, चल, चल। देखो, लई आ रहे पैसा, तबहू ना दीन तोहार माई। भले ना दीन हमार अम्मी। हमरे तो मंगलसूत्र ना इन्हें के बेच दे, काउ दे दे? मैडम, मैडम, लाइए, लाइए, पैसा लाइए, जल्दी लाइए, चले हम, निकले हम। दा दुल्हन एका निकारा। देत हई मम्मी, इज्जत के सवाल बा, देत हई निकार के। हाँ, दे। बादे में बनवाई दुहू हमार। हाँ, बनवाई देबे, घबरा जिन। हमार अम्मी के निशानी रहा। हला ला, अपन लेके जा, 2 लाख के बा, बेच दिहे। 2 लाख के बा त हम नोट लगाए है, सोना ना, कैश the cash. हाँ, तो कल देबे, तब बेचब जब जौनपुर, तब आयग। लाइए। गहना कोटी वाले खिए, जब दे देबे। अब बाकी के पैसा कब दे रही हैं? बाकी के पैसा का, 2 लाख के ऊपर बा, तोहार 2 ही लाख भवा ना। अच्छा, तो कोई पागल है, 2 लाख के ऊपर? नहीं, अगर ना देना तो जवन कहा तवन हार जाबा, जा यहाँ से लेके। अगर ये नकली हुआ तो? नकली नाहीं हवे, असली। जाइके जाँच करा लिहा जौनपुर में, अच्छा अच्छा सोनार हन। चलिए। जाना? आया है। चलो दुलहिन, अच्छा किहू, हमार इज्जत रख लिहू, लेकिन जौन बेइज्जतिया भा तोहरे मतरिया भौजइया के सामनवा, ऊ का वापस आए का? ये कमवा पहिले कइ देहे होतू तो न मनई कहवाउतू, तब तो बदामी मुस्की मारत हू। चला, अब तोहर छठी बरही कुछ न करब।